अब तुसे का बताई चैतराम दुलहिन, तू विश्वास ना करिहौ। हम ई सोचे नाहीं रहन जौन हमरे साथे किहिन। हमेशा देखत रहे कि तू उनके यहाँ अगुआ रहत रहिउ, हमेशा उनके यहाँ आवत जात रहिउ, अब की पता नहीं का भवा कि, हाँ, देखा तो नहीं तुका हम कहूँ। यही मेर करक चाही, तुसे पूछित है, यही मेर करक चाही, जवन मेर किहिन दादा? हमरे मन में रहा ही, हम एक दू चक्कर हम कहबो किहेन तो ए पहर निहोरन जिज्जी कुछ बोलबो नहीं किहिन। हम इनसे एक बाजी कहा रहे, हम कहा रहा, यहाँ पुरनका जिज्जी नहीं देखात हैं, आखिर कवन बात ही, का उनका बलायु नहीं कि कौनो और बात ही तो हमका बताऊ, लेकिन वो सुन के अनसुना कइ दीन, तब का करे के कही? ना तो तिलक मा पूछिन, और ना जनऊ पूछिन, ना ब्याहे पूछिन, का बिगाड़े रहन बताऊ? हाँ, हम उनके निहोरन के और लुटावन के दुई परानी के हम का बिगाड़े रहन? बड़ी चढ़ी रहन, नीक नीक हमसे कहती, कहती, "जिज्जी आयो।" अरे दादा, तू झूठे नहीं पूछू, तू कस के दौड़ जाई। लेकिन तुका देखा नहीं तो बहुत दुख भवा। हाँ, हम यही सोची कि काहे नहीं आवत ही, न तो पुरनका जिज्जी आवत ही, न उनके घर के कोई देखात है, दादो तो नहीं जात रहे, कोई नहीं देखा, हम झूठ का करे के कही। जब जब कुछ परा, चाहे जन्मदिन परा होए हमरे घरे, चाहे छोट मोट कौनो अनुष्ठान रहा होए, सब में उनका हम बलाए बलाए खवावा है। तो हमार पेट ना पिराई चैतराम दुलहिन, तुसे कही ना पिरा। मरुअर मरुअर रहत है। का आस किए रहे जो हमका नहीं पूछी? नहीं भाई, पूछत तो रहे, अब की पता नहीं का भा, हम नहीं जान पाए उनके मन में का है। अब हो सके तो भुलाई गए हुए तो। अरे रहइ दियो चैतराम दुलहिन, नवा नौसर तू आवे जाए लागी उनके घरे, करे धरे लागी, तहीं अगुवाई करे के पाई गई तो उनके गुण न गाओ। भूल भटक सबके हो जात है। गाँव घर में तनी तनी बातें में मर के सोचा नहीं जात है। जो मर के तू गांठ बांध लेती जिज्जी। हाँ, तनी तनी बातें पे रिसियावा नहीं जात है। लुटावन के सारे के लड़का के बियाह रहा तब यही मेर है वह, और जो कहूँ अपने लड़का के ठाने होते तो हमका तो लागत है कि वह बदरे में लात मार देते, बदरे में लात मार देते। जब तुसे कही था चैतराम दुलहिन, ई करे के चाही। का कहते पुरनका? हाँ? हाँ। लुटावन के कोई मर गया है? का कहती हो तू? न कुछ जान पावे, न कुछ देखत हो जिज्जी इनके। तू का हैया पकड़े, तू का बोलती बिच्चा? ना कुछ जान पाऊ, ना कुछ समझ पाऊ। तुसे क्या बतवा था? हाँ, यह देखो बहिनी, हम लोग का बतवाई थे, या का कहा थी? तुहिन बताइ देउ चैतराम दुलहिन। हाँ, का? कस मुँह बनाए बनाए कहा थी, तोहार कौनो बतकही नहीं होती, तब तू काहे बोले थी, चुप्पे बैठी रहो। सबका पूछो तू, सबका बलायो, खाली एक पुरनका भौजी भारू रही, वस तो मिलत है तो कहा था पुरनका भौजी पाए लगी। और जब से तिलक बियाह ठना है, हमके अब हमरे ओर ताकिन नहीं, पैलगी करे तो दूर के बात ही। है क्या, कई मुँह नहीं देखे के पाए नहीं है, बहुत चिंता में। हाँ, अरे तो एक बार मुँह देख लेती तब ले जाती फूकती तपती। हाँ, का भवा? अरे तू काने से बहिर हो, का मुँह खराबी है, यही मेर बोलत थी। उनके तोहर का मामला रहा, हम नहीं जानी थे, लेकिन कम से कम तू का आवे तो चाहिए, मने दुश्मनों घरे चला जाते बलौआ करे। का गाँव में बलौआ गा तो तोहरे बलौआ नहीं गा? बलौआ गवा हुई। अब ये है कि दुई परानी अपना नहीं गए तोहरे आगे हाथ पाँव जोड़े, कि हाथ पाँव जाए जोड़े जाए, यही खातिर रिसियान हो कि आए नहीं, हमरे गोड़े नहीं गिरे, हमका भौजी कह के हमका मनाई नहीं, हमका बलाई नहीं, और कौन बात है का हम अतरा नहीं जानी थे। हाँ, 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 हमहू नहीं जान पावा, हमहू नहीं बलाई। हाँ, जैसे तूका दुख है वैसे हमहू दुख। हम तो जानते हैं उनके नीनी बियाह ठना है, कौने बिच्चा मा भाई नहीं जाना कि हाँ, के निपटेगा। अरे राम देखो, हाँ, ये दादा उनके नीनी बियाह है भतीजे के, और सुबह बारात गए, यही का बोले थी, जाओ तोरे हैया पकड़े मुँह में, देखे तू जिज्जी। पता नहीं का जो जनी चुप्पे चुप्पे बतवाए लेती हूँ, हम जानी नहीं पाई थे। और चुप आओ। हाँ, कुछ जान नाई पावत ही, बार बार, बार बार करावे लागत ही, पता नहीं का। चैतराम दुलहिन, तू ही बताई दियो क्या खत्म होई गया है? हैं? ना बताइयो दू जनी तू। जाओ, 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 उनके यहाँ उजियर के आओ जाए। हाँ। पसार या उपाई पसरी नहीं है। का कहती हो, हमसे कुछ कहा थी? का किहे रहन उनके साथ, कौनो अनीत तो नहीं किहे रहन। हमार मालिक कौनो के खेतों पात तो नहीं कब्जियाए रहे, नहीं जबरन बोए रहे हुए, जौन के बदला ले लिहिन दादा, हमका नहीं पूछी। तोहार पिरात है, तुका दुख है, तब्बे तो कहती हूँ। जब तक मन में कोई के चोट न पहुँची और मन में दुख न हुई, तब तक काहे कोई कही? हम समझी थे तोहार पीड़ा, हम समझी थे। लेकिन यह चैतराम दुलहिन, तू से कही थे हम, कहो जरूर तू, हाँ, कहो जरूर कि पुरनका जिज्जी ऐसे कहत रही। नहीं, हम कहब, हम जाब तो तोहार जबानी हम सब एक एक बात कहब, और यहो कहब कि बहुत दुखी रही, वो तो चाहत रही कि हमहू जाइत उनके अंगन में गाइत बजाइत करीत धरीत। हम सब मेर कहब जिज्जी, छोड़ब कुछु ना, जितना तू कहियो सब कहब हम, और जोनो कहिए तो नहीं तो तुका बताई। कहो जरूर चैतराम दुलहिन, हाँ, हमार जबानी बताई हो कि ऐसे कहत रही पुरनका भौजी, हमरे ही ना होई कि गाँव में नहीं रहे, हमका ना पूछे के चाही, काहे ना पूछे के चाही? दुख तो तुका भवे कि इकट्ठे सबे रहा जात है यक्के गाँव में, और मिलजुल के परिवार से रहा जात है। जब वहाँ कोनो कोई कमी कइ देत है, नाहीं पूछत पछोरत है, या कोनो शिकायत करत है, या कोनो वैमनस्यता रखत है, तो वहाँ तो दुख तो होबे करी। ए चैतराम दुलहिन, का कहत ही है, पुरनका का कहत ही? ए, कौनो हमार बुराई ना बतुआयो, नहीं हमार सराप बहुत लागत है, जो सराप देउ तो घर भर उछिन दे जाबो, एका जान लियो। चलो, हियाँ बैठी नहीं रहो, उठो, चलो। तब ये जिंदगी हम कसम खा लिया ना कि हम लुटावन के और निहोरन के अंगना में गोड़ न धरब, यह का जान लियो, हम कसम खा ली हम। यही बहाने, जब हमका नाहीं पूछे तू, तो कौने मुँह से तोरे अंगना में जा? ए चैतराम दुलहिन, हम तुमसे पहिलन कहा रहा कि इनके न लेके जाओ हमका। हम अइबे नाहीं रहेन, लेकिन तू कहो कि जिज्जी बलावत ही, तो ई सुन ली, तू इनका सुन लिया, फिर रहा हमका नाके में ले आयो, हम कह दिया कि नाहीं पावत ही, जरे लागत ही, इनके इरखा धइ लिया था जैसे हमका देखत ही। चैतराम दुलहिन, इनका कौनो मेर हमरे घर लेके जाओ बच्चा। हाँ, और भुलायो ना, अगर पुरनका जिज्जी के मुँह आती हो, तो जैसे हम खर खर कहा है, हाँ, कुछ बाकी रहे राखे है, ऐसे ही तू निहोरन से बताए दिहो, हमरा डर नाहीं लागी, कौनो हमका उजार न दिया है, कौनो हमका बसी टिकी नाहीं है, यह का जान लियो। हाँ, हम हमेशा पूछन, नाहीं पूछन तो बोला। और हमरे जौने दिन सामने परिये दुई परानी, धोआई डारब तुसे कही था। हाँ, तोरे इरखा धइ लिया था पुरनका। हाँ, भगवान चाहिए तो तोहार दोनों आँख फूट जाई। हाँ, हमका देखे लायक रहबे न करियो तू, हमहिन का का कोई न देख पइयो तू, जब तोरे यही में इरखा धरे है। ए चैतराम दुलहिन, लइ जाओ, हाँ, लइ जाओ बहिनी, लइके जाओ इनका। चलो, आओ चली, चली जाए उनके यहाँ। हाँ, पाई पसरी है, यह कहिए कि चैतराम दुलहिन आई नहीं। जाई थे बस, जस हाल होई हम आई तुसे बताई। हाँ, लेकिन मन में कोनो मैल न रखो। हाँ, वह ना सोचा करो, जाओ अपन काम धंधा करो, जौन काम धंधा करे को निपटाओ, ठीक है? हाँ, जिज्जी पैलगी करी थे, पहले की जिज्जी। भगवान तुका नेक नेक राखे, हाँ। अही बात बना रहा है, तोहार लड़के बच्चे पूत परिवार बाढ़ है, और का कही? हाँ, जाओ।